का हम खाबे हम। हैं, तोहरे लोगन के पेट भरे, हमार नाहीं पेट भरे वाला बाटे, हमें अपनो पेटवा भरे के परत है, जाने कि नाहीं? हमें चाही चमचवा। कही त बाटे, अब्बे चपेटे चपेट तोहरे लोगन के यस मारब, यस मारब ना, कि नानी माई याद अइहैं अब्बे। हे नाही तौ, दहिजरू के पूत लोग खाब दुसवार किहे रहत है, जवन खाए बैठब, तवन चाही इनके लोगन के। अरे तोहरे लोग का बस नहीं चलत, नहीं त हमार करेजा काढ़ी के खाई लियो। कहे त बाटे मम्मी, दई दिया ना, अब गोहार लगाइब गोहार। अब नानी अइहैं त तोहार झोंटा उखाड़ लिहैं मम्मी। बोला, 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 ना हम तोरे नानी से डराइत बाटे, ना हम तोरे नाना से डराइत बाटे। मने हो लियो, हमार औलाद होई के दहिजरू के पूत हम्मे धमकियावत हईन, पिल्लऊ। दई ना मम्मी, ना बोलाइब अब नाना नानी के। दई दे मम्मी। कही त बाटे बच्चा लोग, जतना नाई चाहित हथवा उठाई, ओतने तोहरे लोग मजबूर करत हो। अब्बे एक किनारे से धोए बहाई देब दूनो जने का। अब्बे एतना मारब, एतना मारब कि तोहरे लोगन के खोपड़ई छितराई जाई। अम्मा, ए अम्मा, कहाँ बाटिउ? काहे रोवत हो रे दूनो? काहे रोवत हो? अरे भैया, एक्कै समोसा बाटे, आ दहिजरा के पुते दूनो लड़त हिन, कहत नहीं हम खाबे, हम खाबे। हाँ, नाही तब, कही त बाटे तूर तूर दूनो जने लई लियाओ, तबो नहीं मानत हिन। ले लो बाबू, ले लो, ले लो, दे रे चंपी, दे, दूनो मिलन का आधा आधा दे दे, ले लो। हे बाबू लोग, खाई लो, खाई, अब्बे देखा तोहर मामी गोझिया गुलगुला बनइहैं, अब्बे खाई लिहो। काहे भैया बनइहैं, कौनो स्पेशल डे हुए का? अब देखो, स्पेशल डे रहे तबे गोझिया गुलगुला बनत बाटे, हैं? अरे स्पेशल डे नाहीं हुआ है, कौनो स्पेशल डे नाहीं हुआ है, लेकिन ऐसा खाए वाए का मन कहे हुआ है, त माई कही लाओ बनाए बनाई दियो, त मोटकी अब्बे बनाई। अच्छा, अरे भैया, हमरा खाए के मन हुआ रहा बड़ा दिन से। अच्छा करिहैं भौजी बनाई दिहैं, कम से कम खाए तो लियब। देखाए नाहीं पड़त ना अम्मा ना मोटकी, कहाँ हैं दूनो के दूनो रे? आजा भैया, बड़की भौजी घूमत हइहैं यहाँ वहाँ, छटकल्ला मारत हइहैं। अम्मैया के लक्षण लग गए बाटे बड़की भौजी के, उन्हों छटकत हइहैं कहूँ, हम्मई नाहीं मालूम। हम तो अपने गेदी गेदम बिजी रहित बाटे, व्यस्त रहित बाटे, केहू खोज खबर नाहीं बाटे हम्मे। हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, आप सबसे यह कही जाई, चैनल के सब्सक्राइब कर लिया, वीडियो के लाइक कर दिया। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, निशा कार्टून टीवी के भी आप सबके सपोर्ट के जरूरी बाटे, जाए के उहो के सब्सक्राइब कर दिया जावा जाए और लाइक कर दिया जावा जाए वीडियो के, कमेंट करा जावा जाए उहो पे, उहो कमेंट वाला वीडियो आवत है और उहो पे नीक नीक अच्छा अच्छा स्टोरी वाला वीडियो आवत है, घर घर के कहानी वाला, तो देखब ना भुलावा जाई। का कहियो? का कही तोहरे अम्मा छटकत हई भतारी काटो? अरे तहजीब सीखो, तरीका सीखो। हमार मोटकी पतोहिया तुमसे नीक बाटी, कम से कम बिन बेजाही केहू करे रियावत तो नाई बाटी। अरे अम्मा मुँह से निकर गे, निकर गे। अरे अम्मा जबनिया हमार फिसली गए। चल अम्मा हटाव, का उहे पकड़ के बैठी है ये? हाँ? तोसे काव, चाहे जौन हमार बेटउआ लावे, चाहे जौन लावे रे, हाँ? तोसे काव? जाए अम्मा, तहूँ बाटे, मने, तहूँ है अम्मा, जा, हटाव, हटाव, का गुस्साई जात है तनिक घरी में? हाँ अम्मा, का फालतू में चंपी के डांटत हयू? रहै दे, रहै ना डांटो। यही मोटकी खातिर अपने साड़ी लाए हैं, देखो कैसन बाटे, हले झोरवा। हाँ, दहिजरू के पूत, खाली तुहे तोहार मेहररुआ देखात बाटी, हैं? हमरा बिटिया सिटिया नाई बाटी, हैं? इनके लोगन के साड़ी गहना नाई चाही, खाली मेहरारू, खाली मेहरारू। वही मेहरारून खत्ती लइ लइ आवो, दाद दिया मेहरारून का कपारी पर ढेरे कुल लाए। अजा रे अम्मा, झूठा गुस्सात बाटे, खोल अम्मा, खोल, देख साड़िया कौन मेर बाटे। सड़िया तो बड़ा नीक है। हाँ अम्मा, हाँ, सड़िया बड़ा नीक है, हमरे ऊपर बड़ा नीक लागी अम्मा, हमरे ऊपर। दई देते हम्मे, है नाही ताव। तू जाके अपने मनसेधू से मांगा साड़ी गहना, जानियो कि नाही? हम मोटकी के मनसेधू हई तो मोटकी खातिर लायन, है नाही तो साड़ी लीहैं, साड़ी वो हमरा मोटकी वाला। जाके थुथुनवा देख लियो तनी भर शीशवा में, कौनी मेर बाटियो, कौनी मेर लौकत बाटियो। हरामजादऊ, अब आज के बाद मुँह ना खोलियो, हमरा मोटकी के चीजे पर नजर ना डालियो, ना तोहर आँख निकाल लियब। ए दहिजरू पूत, ज्यादा चौचियाव ना, नहीं जानत नहीं बाटे, पकड़ के तोहार थूथुन हम फोड़ब हम। हे नाही ताव, खाली अपने मेहरारू के मोहइहा, अपने मेहरारू के मनिहा जनिहा, मने हमार बिटिया पराई हुई का? हैं? तोहार बहिन नाही हुई? ई साड़ी हमार चंपा बिटिया लीहैं, चंपा बिटिया। केहू के नाही देबी साड़ी। ये हमार सुनर मुनर अम्मा, हमें मालूम रहते, हमें बहुत मोहाते, बहुत। ई सड़िया हमें बड़ा नीक लागत बाटे, जामुनी जामुनी बाटे। दे अम्मा, दे हमें दे। दीदी सही कहत है अम्मा, सड़िया तो बड़ा नीक लागत है, हमहू के पसंद आई गए। छोड़ भतार काटी, छोड़ सड़िया, छोड़। ये हमरा चंपी बिटिया को छोड़। हो देखो गुठुलाऊ, तुहई का लाग? वो हमार बड़ी बिटिया हमका मोहाते नहीं बाटेन। खाली तू ही हमार अकलौती बिटिया हो का? हैं? छोड़ो, छोड़ो, जल्दी छोड़ो। ये हमरे चंपी चंपी को, चंपी का हाथ ना लगायो। ये काव अम्मा, ये काव? मने गुठुली के नाई देबू तू, चंपी के देबू? हमरे मेहरारू के साड़ी बा ना, हम गुठुली के देब ना चंपी के देब। हम अपने मेहरारू के देब, मोटकी के देब, मोटकी का। ले बिटिया, ले पहिन साड़ी पहिन। है नाही तौ, तोका खरती अब तोरा लड़कन खरती और लुगा मंगाई देब और। इन्हीं लोगन खाली लुगा नाई पहिनिहैं, तोहूँ पहिनबे बिटिया। आ तू दहिजरू के पूत, कान खोलि के सुन लियो, बड़ी मेहरी वाले भय बाटे हो, तुहू के मारब, तोहरा मेहरी के मारब, जाने कि नाई? बाबू हमार बतिया बुरा ना माने, एन्हे हम झटका देब, झटका। बिहाने जब पठइबे एन्हे ना सजाए सवराई के, एन्हे झटका लागी, झटका भतारी काटाव के, ते बुरा ना माने। अरे अम्मा, तू परेशान ना हो, हम बुरा नाई मानब। तू बोलाओ, बोलाओ अम्मा, दच्चिदुरी के दांत फाड़े बाटी, बोलाओ। कहा ललका जिज्जी, ई माई पूत में का खिचड़ी पाकत है दादा? अरे ललकी दखिनहिया, तोहन के नाई मालूम है, चंपी के उल्लू बनाई जात है, उल्लू। हाँ, उल्लू बनइहैं, फिर इनके अच्छे से वाट लगइहैं, और का। आ जा बड़की जिज्जी, वाट लागे चाहे पाट लागे, हमसे का है नाही तो। हाँ, चाहे वाट लागे चाहे घाट लागे। राम दे बड़की जिज्जी, हम तो माने बाटेन, अगर ई चंपी हमरे घर से चली जाई, त ई नवरात्रि में 9 दिन के भूखी रहब, 9 दिन के। ई भतारी काटी जाए के नवे न लेत ही, माता रानी कृपा से चली जाती त नीक रहत। बहिनी हा, परेशान न हुआ, माता रानी तोहार जरूर सुनिहैं तोहार बिनती। हैं, इन्हें जरूर घर से बगे दिहैं माता रानी। माता रानी की जय। रे हमारे अम्मा, कलिया हम्मे लागत रहा बहुत खतरनाक बाटे, लेकिन आज सड़िया दई के अइसन लागत बाटे जैसे हमार मना गदगद कई दिहे, गदगद। अरे हमार बिटिया, तोहार दतवा हमार दतवा सेम सेम बाटे। देखा, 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 देख लियो ई। उहे ना दियब सड़िया त केका दियबै? एह दहिजरू के पूत का दई दी कि लई जाके मटकी के दई दिए? अरे बिटिया, कुछ हुआ त मटकी, मटकी से हमार कब्बो ना बनी। लई ले, लई ले, तू पहिना हुआ रहो। हैं, बिहान पहिन लिहो बिहान। ठीक बाटे रे अम्मा, बिहान पहिनब, बिहान पहिन लेब अम्मा, त चिंता ना करे। हाँ भतारी काटो, हम त चाहते बाटेन बिहान इहे सड़िया पहिन लिहो। हाँ बिटिया, हाँ, एका पहिन ढारा सड़िया, फिर दो चार दिन में दुई साड़ी मंगा के तुहे दई दियबै। एनही खाली नाई दहिजरू पूत लाला अपने मेहर के साड़ी पहिनइहैं। अब अम्मा हम्मे खरती, जाए महतारी हम्मे भुलाए गई, भुलाए। बस चंपा दीदी तोहार बिटिया हुए, एक दाई गुठली तोहार बिटिया होइ जाती, एक दाई चंपा तोहार बिटिया होइ जाती, एक दाई बसंती तोहार बिटिया होइ जाती। अरे हमहू होई ना। का तुहे खरती का? अबे वही दिन मटकी तुहे लायक साड़ी दिहे बाटी, कम बाटई का? हैं? चुपाई मार के जाओ, वह पहिना ओढ़ाओ। हैं, बाद में देबा तुहे, अबहिन चंपे के देबा अपने। देखियो, देखियो गुठुल्ला भतारी काटो, ई हमार माई हो, हमार माई। हाँ, केतना तू कला बघारी लेबू ना, त हमसे ज्यादा तुहे नाई मोहइहैं। हाँ, देखाओ, आए रही हम्मे पछाड़े, जानत नाई बाटिउ, तोहार थुथुना माई से नाई मिलत, हमार थुथुना मिलत बाटे, मिलत। हैं, बड़ी आहिउ, जाओ, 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 ऐसे भागो। ना दियो या महतारी, ना दियो। का करे तू हम्मे देबू? उही चंपा दीदी के दियो। हाँ, नाही तो। ओ देखा बड़की जिज्जी, हाँ, ओ देखा। अरे गुठुल्ला, देखा कैसा नखड़ा किही। अरे तो बिटिया का करहु, कलाबाज तो रहबे करिहैं ना। रूपमती जब एक नंबरी नाई बाटी, 100 नंबरी बाटी, तो बिटिया तो 1000 नंबरी रहबे करिहैं। एक बिटिया ना नाई, तीन के तीनों कम में नाई हैं। हे अम्मा, इतनी के नाई किहे, जो हमार मटकी जान पाई ना, तब बल भर तुहे अच्छे खूब गरियाई पानी पी पी। तो दच्चिदुरो तुम, तुहे छोड़ थोड़ी ना दी हमार मटकी, तुहे तो मरबो करी चार लाठी। ओकर साड़ी जौन लई लिहा बाटिउ ना, देख लिहो, देख कौन कौन दुर्दशा करी तोहरे लोगनी के। हे हमार सुपूत, हे हमार कुपूत, दहिजरू क पूत, दहिजरू क नाती, तोहरे मेहरारू के हमरे बिटिया क उंगरी छुआवे से पहिले हमसे निपटक परी, हमसे उठाए के